छने छने बदले तोहरो मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ, धोखेबाज रजऊ, तोहरा आदत से भइली बेकार रजऊ, उड़नबाज रजऊ। दुल्हन, मोबाइल हटा, हमार ना आवे। का भयल चाची, तोहार नाई आवत, काहे परेशान हो? देखत हऊ, हमार पतोह चली गई नइहरे। अब भाई तू भेज देलू, तू चली गइन, उनके माई बीमार रहिन, अपन चली गइन। बहिनी, उनकर माई महीनन से बेराम है, कहाँ रची गीतवा के भेज दे, देखब, देखब, देखब। हम कहे जाए रची सेवा वो कई आवे। अब देखा दुलहिन। हाँ चाची। हम है और तू हऊ, करवार हमही तोहई है। अपने बूढ़ा क हाल जनते ही हऊ, उन्हें बहिनी तो बहुते डर लागत है। वो तो कैसन है, देखत हऊ न करिहे न करे अरे चाची, काहे टेंशन ले ले हऊ? कमवा धंधवा त हम करब, हमरे बूढ़ा से काहे डेरालू? जैसे लगत बाघिन है का, तोहका लील जइहैं, हमका लील जइहैं। बहिनी जान तू जेठ बड़ी है, उनकर हाल जनता ही हऊ, करिहे न करे देइहे। अब हमही तोहई है बहिनी, चला दुनू जनी काम वाम कई लेबै, बर्तन धरे है कुल, बर्तन कुल माज ने आऊ, अब हम जाए तनिका दू ठरियर उपारे आई, नाहीं सझमा के एक घोट दूधवा न होए। अरे चाची, टेंशन मत ला, तू आराम जैसे करत रहलू, वैसे आराम करा। हम बर्तनवो माज लेब, हरियरवो उपार लेब। भगवान इतना निक के शरीर देहेन, जान देहेन, शक्ति बा अपन, मने कई धई के खाई ले। नाहीं दुलहिन, तू दुलहिन हऊ, घरे में करा, हम जात है हरियर लेके आए, तब आइब जौन पहुँचब तोहरे लगे कराइब जानू। अरे चाची, टेंशन मत लू, हम कुल काम कई लेब, ठीक है, जा। चाची, ये झूठा डेरानी हमरे अम्मा से, हमार अम्मा का बाघिन है लील जइहैं, अम्मा ही तो हईन। चली, बर्तन धोई लेही। हमरे चाची का पतोह रहत रहनी है, तो सबेरे सबेरे उठ के जल्दी जल्दी बर्तनो धोवा लेत रहनी है, झाड़ुओ पोछा करवा लेत रहनी है, फट से हो जात रहला। चला, कौनो बात ना, अगर हम कइले रहब तो उन्हों तो कहीं करबा धरब करिहैं, कहीं हम समझी, कहीं ओन समझे। अरे हे दुल्हनिया, हे रे। का हो अम्मा, का हो? कैसन तई बर्तन माजत धोवत हई है? अरे अम्मा, त का भल, बर्तन माजत हई, ना देखात बा तोहरे? पगलान हऊ तू। का होई गल? आपन त ढीढ़ा फुलाई के पठाई दिहिन मजा करे बिना नैहरे। अब हमार पतोह रगड़त हई। इतना में भलाई बा, छू जिन बर्तन, नहीं उनके गज होए मजही। अरे हे अम्मा, अब भाई उनकर पतोह उतारे परले चली गईले, जब अपने माई के देखे, ओकर माई बीमार रही है, त नाई कोई बा घरा में, त हम न करब त के करी? काहे तू सठियायल हऊ? हे, खबरदार से, ओकर माई बेराम नाई बा। तब का? मजा करे पठाए बा। चुप्पे रह जानू कि ना, हमहू कबो नैहरे जब तो उनकर पतोह करबे न करी, काहे तू लोकत हमार चिल्लात हऊ? हे देखा, ज्यादा बोल जिन, उ गई बे ना, अब होआई ले। ऐसे ऐसे खेलावत खेलावत लेके आए। जानत है हमरे नोखे पोती पोता होत हैं, हमरे जान पर पोतिये पोता नाई हैं। पता नहीं कितना तू चाची के जरेलू, हमके तो यह देख के गुस्सा लगेला, कान कितना जरेलू। आखिर तो उन घरे में के मेहररुआ ना हईन, हम कह लेली कमवा तो का हो गल, का खिया गईली हम? खिया गईली हम। वो चले आपन सेवा मजा करे पठाए हैं इन्हें, और बैठाई के मोटवावत हैं, और तू हमार चलबू पतोह होई हमार जबान लड़ावत हऊ। हे भगवान। हमार जबान लड़ावत हऊ। इतने में खैरियत बा, उठ जाऊ बर्तन छोड़ के। उनके साथ बेरी गर्ज होए, पतोह जैसे मजा करावत है, उनसे आई के अपना खटाई। चल छोड़ हट। न करी। नहीं, नहीं करई बा। जा तोहू ना अम्मा गजब हऊ, ना करवा दे तू काम, के करी सब कमवा? के करे? हम चली बहरे बहरे करी, हमार पतोह भीतर भीतर मरे, अपना चली है इन्हें गोड़ लेके सेवत है, पतोह पठाई दिन नैहरे सेवई बिना। चला, इनके पोती पोता नोखे खोवैया बाटे, उहाँ मजा करत हैं, उहाँ टानिक टानिक पियावत हैं, मजा करत हैं, ई तो हमसे ना होई पाए। चला, हम ना अपने पतोहिए करे देब, हमसे जौन होई पाए उहे करब। हरियर उपार ले चली, झट से बाल के नाई दे, गाय खाए ले, फिर ओकरे बाद गोबर उठाए लेबे। अरे, कैसन दुल्हनिया बर्तनवा नाई माजे सो? हमें लागत ना बेटौना आई गे, चली गई है, अंदर से केवाड़ी लॉक कर लिए होए। का बताइबे करी ने, हमार तो एकदम जिंदगी उबियाई गई, हमार पतोह चली गई बे नैहरे। अब इन्हें कहे बर्तनवा दुल्हन रची माज ले, दुल्हन सजे बजे में रच के न कमी करी है, काजर तुम्हार कहवा लगाई ले ही, आँखी के ऊपर पोत ले है, और चोचो लाल कर ले है चौचक, ओमे तनिको कमी नहीं आई बाटे। लाल पिरंगा साड़ी पहिन लई है और दुनिया कपड़ा लाद लई है ऊपर से जाड़ा पाला में। दुआरवा नाय बटोरे, देखा झड़ुआ पोछवा नाय के बा। चलित पूछित है। गई रहू, गई रहू बर्तन माजे। अबे हम जियत हई रे। हम हई देवरान जेठान, जवन करे खोए हम करब, तोहई ना करे बा। तू आपन आराम से सज के, बज के, खाई, पी के, नहाई के, ऐश करा करा। जब तक हम है, तोहे टेंशन ना दे। ठीक, अम्मा, हम कहाँ मजबे करे, तू गुस्सा चली आए, लावा दा तोका पाउडर लगा दी। बढ़िया का ऑनलाइन मंगाए रही है, है ना? लगाई दा। हाँ, निक के लगाई दी, तनी तोका सजा बजा देवा करी, अबे तू जमाने हो, कहाँ उड़ले हो। हे दीदी। का हो? दुलहिन का करत रहिन, बर्तनवा बे नाय मजान बाटे, ना झाड़ू पोछा भा बा। हम गए दुई बोझ हरियर उपारे, लियाए बाले नाय गोबर उठवाए। तो का भा? का भा दुलहिनिया के बड़ी खोज करत हऊ? काहे के दुलहिनिया के तू खोज करत हऊ? अरे दीदी, जैसे मने कामे कामे हम परी है, सबेरे लड़के नान नान हैं, सोइ जइहें, सबेरे माथ धोए उठवाए बन गए होत खाना पीने। बहुत खोज करत हऊ, तू करा, आपन पतोह पठाई दूँ ऐश करे बिना। चला, बैठे रहा, मजा करा, टानिक पिया, खाना खा। ए, खबरदार से। अरे अम्मा, हम तनी हाँ, सजावत हई। घामे घामे जाके सवरा गल हई, चाची तनी पाउडरवा लगा ली, गोराए जइहें। ओनाव के पतोहिया रही, केतना हमार करत रही। आई हो तू उनकर जात हऊ झारे बान्हे सजावे। एक उनकर पतोह रही, कभौ हमरे गोड़े रंगना नाय लगाएस, ना हमरे बूड़े में कगई ना आएस कभौ। आई हैं हमसे पूछे बात करे ले ना आई हो, खबरदार। अरे हे दीदी, फुटहा बाजक न्याय टनटना जिन जानू। ओकर महतारी बेराम रही, चली गई हैं, देखे ताके ओ नाय करत हईन, हम त करत हई ने। ओ नाय करत हईन। हमें जिन बतावा, पूरी कॉमेडी तू करत हू। छोटुआ भीतरे भीतरे सेवत हऊ, भीतरे भीतरे पालत हऊ। अब ओके भरे रहबू, कुछ जिन कर, जो नैहरे आराम कर। हम कुल जानी तोहार चालाकी, केतनी चालाकी तू लगावा। दीदी, तू शंका के मारी मरत हऊ जानो, छोटुआ साढ़े के न्याय चिल्ला जिन। फालतू ना, छोटुआ साढ़े के न्याय तू काम करत हू। हम तो देखत हऊ बाहरे भीतर करत हई, एक ठहर के लेके चली आई है, आई हमरे पतोह। अच्छा बताओ, दुलहिन बलाइन है, चट बर्तन तो हम माज देती तो का होइ जाते? अब माठा घोरे रहे सबेरे और गोबर उठाए रहे, दुआर बटोरे रहे, फिर गोबर उठाए, दुआर बटोरे, गोबर पाथ के ले गए, पूरा छत बटोरे, झाड़ू पोछा केहे और दुलहनी सब्जी उब्जी भूजे रही, आधी रोटी हम पोई गए हैं। अरे बापा रे, माठा त ढंगोड़बाई करबू काहे से ना, सबेरा चढ़ावे के मिले त नाश्ता कइ लेबू तब न जाबू। छत बटोर अच्छा है दीदी, टांग फैला घाम लेबू। गुस्सा जिन, हम जाथे कइ लेब, ठीक? हाँ, छत बटोरिन जोरावत है, जब वहीं जाई, टांग फैला चित्त पर के जाई, के जाए बटोरे छत, छत बटोरे है, हमें काम जोरावत है। इतना खिसियात हू, चाचियो तो तोहरा ही नियर बाटी, हम कई धइले त का हो जाई, झूठे तू खिसियात हऊ। हे देख, जैसे हम कही वैसे कर, बहुत चाची के पच्छे जिन लेवा कर, हमार पतोही है ना, चाची त अपने के देखत है, शीशा बासा की सेवत है, झारत पोछत है, तई हमार पतोही है ना, हमरे काहे में रहा कर, चल। ठीक बाटे बुआ। हाँ, आपन से ही पलही उहाँ आराम करे बिना पठाई देहे हैं, हमरे चाहत सोचत हैं, रेत ही ले एके कैसे कोयला कई दे। चार ठे बर्तन रहा, जरा पाक हम माजिन के गए रहे, पतोहे के कहे माज दे, त लागत हमरे जेठान जी ने ओका मसक दिहिन, माजे नाय दिहिन। आए के बाद पुछबो केहे, त मार कोको लोको करत हइन, फुटहा बाजक नाय फड़फड़ात हइन। का चाची? ये चाउर बनवत है दुलहिन। हट दा, हम बना ली चौरा। हे दुलहिन, तोहार सास देखत हऊ, फुटबॉल के न्याय उछड़त रहिन, बहिनी तू रहत बनवे के, हम बनाई लेबे, सारा काम तोहरे संगे हम ही कराई थे, एक्को झकती नाई। और दूध बर्तन माजे के कहि दे, माजे लागू, तो देखत है बर्रई न्याय बरबर बरबर देवका भाई हैं, छेक ले हैं तो। अरे चाची, उनकर तो आदत है, जब से हम उतरे हैं ना, तब से ऐसे बरबर बरबर करनी। और तू लोग देवरान जेठान हू, अपने समझा करा, दा हम काम कर लेबे, दा, हटा, दा। हे दुलहिन, का? तू जिन करा जानू, हमरे डर लागत जानू। अब बहन आई है, फिर कहीं तोर गलवा पचक गा, तोर नकिया टेढ़ होई गे, तोर लिपस्टिकिया छूट गई, तोर मुँह सून लागत है। अबहन भैया कौनी और सही तो कनी हरिये कैसे, ये कुल आए के तीन पांच बतियाई हैं। कहे देवे करा, उनका कहे का आदत बाटे। दा हम बनाई लेबा, हमरे रहते तू बनैबू? दुलहिन हो रहाई दे, हम जेठानी के साथे अपने न खटत खटत देखत हूँ, हमार हाथ गोड़ चुचुक गाल पीना होई गे, ऐसे नाय होई गे। जौन हमार जेठान है, हमार दीदी, हाँ, हाँ, जाने। लाइन आइन, लाइन आइन हमका, अपना हाथी से देखत हूँ बनी बाटिन, हरदम जेठौतू के बड़कू के एक्कौ दाँय छोड़े थोड़िन, खेते में रहत, खेते में मटकिया चली जाए, कहीं आवा चली। अरे चाची, हम जानत ही उनकर, दा हम कइ लेई कमवा, हमरे रहते हो तू ना, जाए दा हर जगह, वो हमका टोकबे करिए का, ऐसे ना है, इन्हें समय लावा दा हम कइ लेत है, जा। बहिनी, हाय बतियात रहिन। चली गइन, लगत अब दूसरे के घरे घूमे, घुमक्कड़ है ना, यही अच्छा दुलहिन हो, हमें झूर करे के बाटे, तू नाहीं मानत हऊ, बनवत हऊ, बनल जाए, हम झुरवा कइ लेई। जा, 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 कइला, हम जाए। कर लेबा काम। हमरे रहते हुए चाची इतना परेशान होने, बतावा। चाचियो के स्टाइल जात ना बा, बुढ़ौती में ना सरकौआ खेलत हैं। हमरे ना सास के बहुत आदत खराब है, कौनो काम धंधा करत रहिला, आइके टोके लगनी, "मत कर, मत कर।" अरे का भला कर लेली तो, 2 दिन का काम बा, कर धइ लेही, फिर ओकरे बाद उनकर पतोह आ जाई तो दुनो जने मिल के करल जाई। यही जाड़ा मूते काम नाइ बे, तबो दुनिया गाय भैंस मूत नहीं आवत है। गोबरे काम बाटे कि दुइ तीन भिटौर होइ जाए, लगइबो करी, बेचबो करी, कुछ पैसा काम होए, तो माई लोग गोबर हगबे न करी हैं। इहे मूत मूत मारे हैं, पूरा सार एकदम पंडोह बनाई दिहे हैं। मलकिन। का हो? खड़ी हो तनी। का है? अच्छा, ई बताओ। हाँ। तोर बाही इतना फाटत बा, हम दवाई लेके आए, तोके आयोडेक्स लेके आए और खाए वाला, लेकिन तै काम धंधा ना छोड़त है, का चाहत है? हमें राजू घर चलावे के जाना, बाही फाटत त अब जनता ही है, बड़की दीदी अब न करब त टें टें चिल्लाए लगी हैं। अब केहे धरे रहब, हमहीं के आराम रहे। अरे तो बड़की दीदी के ना मान ल पैरुख बा, लेकिन उनकर पतोहिया त कइ सकत है। अरे पतोहिया करे नाहीं देतीन, एक्कौ काम नाहीं करे देतीन। जब पतोहिया को ना करे देतीन, तहूँ जिन करना। कहत हिन कोमिलाए जाबी। हाँ, तो कोमिलात उनकर पतोह त का तू ना कमुलात हऊ का? आ, जाए देता। उनकर उनके प्यारी बात, हमार तू हूँ हमके प्यारी हऊ। नाही रहा जाना, गलत ना सोचे के चाहे, गलत सोचत है ना अपन भोगिए। हम जब तक जांगर पाए रहे तब तक कहाँ जात है? झूर करे जात है। झूर करे जात है। अरे 10 दिन तोहार बाँह ठिकाई गो तो ओकरे बाद कर तू। नाही राजू, जाए दे, ऐसे कहरत कूथत रहब, करत रहब, केहे रहत तो नरमान रहे। अब ओनही कि नहीं हमका ना हो जाए चाहे, गुस्सावा जिन करा, जा खाए पी ले। तू एकदम ना जैसे बैल होइ गया हो काम के दिशा। जा देखा खाना उना भावे खाई ले। या, पानी उनी पिए कि ना भाई? अबहिन 12-1 बजे पीबे, अबहिन कौन, अबहिन टाइम नाहीं बाटे। मर जाबू ऐसे तू। अबहिन घरे में गई रही, हाँ, देखे कुछ भावे उन्हें बन ठान के बैठे हैं ना, तू खाली आंगर, अकेल जांगर पे रहत हो वाला दवाई। भल ले आया, कितने देहन? 450 के। बड़ी महंगाई बा, जा, जा। जा, जा घर में कुछ खा हमार ले। कहा ना मनबू? अरे जा थक नहीं आई। कहाँ मनबू, कहाँ मनबू? मारा। हाँ, काम करत है, जैसे लागे चोरी छिनारा करत है। हमरे अम्मा ना इनके घरे, उनके घरे घूमे निकल गल हैं। जब तक वो घूम के ना आवे, तब तक कुल चाउर बनाई लेते, 2-4 दिन बदे होई जाई। हमार चाची अकेले परेशान रहेनी, हम कइ ली जल्दी जल्दी से। करे हे। का भल अम्मा? करे आई निकाओ बुढ़िया। काहे तै हरदम अपने मन के भई है? का अपने मन के? कहाँ हम खेलत ही, कूदत ही, नाचत ही, गावत ही, घूमत ही, का करत ही अपने मन के? कहि देहे, जब वो अपने पतोही के पठाई देहे बा, करई अकेले ना, काहे के तै हरदम परेशान रहत ही? अरे अम्मा, अजी के नावे खातिर चावल नाहीं रहा, हम कहे लावा बना दी, वैसे चचिए बनावत रही, हम बस आके बैठ गई है। चचिए बनावत है, चाची गर्ज होए बनाई ही, नहीं ही, चलाई ही, जवन मन कहे तवन करी ही, तो है ना करे खो। अब हमनो जवन मन कहे, हम अपन बाहरे टुम टाम कइ लेब। अरे त अम्मा का बिगड़ गए, लेकिन चौरत बनावत ही, कहाँ हम जाती मार घास काटे, गोबर पाथे, हो माटी आने। अच्छा धर, अरे। धर, धर, अब तोके नाय बनवाई बा। हम करबे, जानू बहुत तू बोले लगलू, हर कमवे में रोक छोक लगाए रहा तू, करे दे तू ने, जा करे दे, छोड़ा, छोड़ा हमें करे दे, छोड़ा हमें करे दे। नहीं, हम बनाई दे। मन के भाई हो, अपने मन के भाई हो, जौन बात मने कर पाई, अब बदा, बदा कर था। बताओ, कर, कर, अरे मैया रे मैया, मैया मारा था रे मैया। मारब ना, अपने मन के भैया। बहुत बोला तो जान ली, अब काम हम ना छुअब अब। जा भाड़ में जाओ काम धंधा। आग लगे जरे तोहरे, तोहरे में, तोहरे बुढ़िया में, जा। जा, जा, जा। आज तो तोहे बताइ देत हई, हम कहत कुछ करही कुछ, चाची पता न घिउ ही नहीं पियावत हई। चाची घिउ पियावत हई, हम नाहीं पियावत हई। हमरे कहे में नाहीं रहती, उहई चाची, उहई चाची। हरदम चाची के लइके उठत हईन, बैठत हईन। आवा तोहरे मने करब हम। बतावा, इतना मने करी था कि आपन पतोह पठाई देहे बाटे, ओकरे गर्ज होए करे सात बेरी। तई जिन कुछ कर, जिन कर। जैसे पठाए ओकर पतोह आई जाए, जब करे तो तहू करी। लेकिन ना, बड़ी चाची के संभारे वाली होइ गए हैं। चाची इन्हें कुछ पूछतीन त और पता न का कहती। ओकर पतोह जाई एक आखर हमें कभो पूछे से ना कि ई काम कइले अम्मा। माई गोबर उठावत हई। अब माई पतोही के पठाए हई नैहरे, इनके सात बेरी गर्ज होय, पीसैं, पोवैं, माजैं, धोवैं, बनवैं, खियावैं। अब न हमही करब, न हमार पतोहिए करे। इनके सात बेरी गर्ज होय, ऐसे ही करैं, ऐसे ही रगड़ैं, हमने ऐस करब। इनके ऐसे मन कहा, इनका करैं, चाहे जैसे रही। पतोही के मजा करै पठाए हैं, मोटाई बिना। हवावा बिना पठाइन, हवावा। आराम करावत हौ, करा। तू खुदे खराब बाटू। अगले दिन। ए ए दीदी, दीदी हो, अरे राम हो। का हौ, का चिल्लात हौ? हे दीदी, आज हमार ना इहे जौन ऑपरेशनवा कराए रहे, कुल तान लिहे बा, कलिए सीढ़िए पर से गिर गए रहे। हाँ, देखा कितना कस बुखार चढ़ी जाए बा। टोभा पहले बुखरवा, आज के दिन ना, जब तक मान हमार जियरा ना निक बा, तब तक दुल्हनिया कह दे तू बनाई खाए खिया लेते और अच्छी हमार कपड़ों का चार पछाड़ देते। फिर दीदी ने जैसे करत खात रहे अकेले, वैसे करे खाए लागब, तोहूँ सब खियावे लागब। तनिके आज कह दे तू हमार लुआ कचार देतिन, और जवन हौ बनाई खियाई देतिन, ओकरे पापा के कपड़ा रहा वो धोई देतिन। हिम्मत ना ले दीदी। अच्छा। अरे चला, चला देखी था। अरे राम रे, दीदी जना दुखे में त हमरे सुनिन, सुखे में त कभौ ना साथ दिहिन। चला, दुखे में जे सुने उहे जानल भगवान है, आज हमार भगवान होइ गइन। केहू सूखा डालता, केहू गील डालता, एगो मोर बा भतार जो मोबिल डालता। चैत लग गल बाटे फगुनहट, अब खूब नीक नीक गाना सब गाई, ट्रेंडिंग में चली। अरे हे दुल्हनिया। का अम्मा? जानत हई? का? हमार देवरनिया पता न बेराम बा, नखड़ा के बा, हमसे कहता, हे दीदी, दुल्हनिया कह दे तू खाना बनाई देता है, हम बेराम हई। हम तो देखबा इनके बेराम बा, सही में झूठ है। चली आए। हम? हाँ। हम का करी? एक काम कर। आ खाए सब चाहे जिन खाए, तो अपने चूल्हा उल्हा जब भेज दे, हमने खा लेवा जाए भीतर। हे अम्मा, हाँ। तोसे झूठ नाई बोली, राम कसम, हमका इतना देही में दर्द उठत बा, इतना देही में दर्द उठत बा कि हम बता न सकित अम्मा। हमार रचको हिले के ना मन करत, चूरा भेवा के तो बतिये छोड़ा। मतलब तई हमहू को ना खिए सकती? अरे अम्मा, तोहरो हाथ का टाइट बाटे, जा तू न भेज देती, तू ही हमसे ना हो पाए। अच्छा ठीक है, चल, कौनो बात ना आवे, हम जात है चूरा भेज दे, तहू जाई खा ली, हम खाई ले भेज। ठीक है अम्मा, हमरे रूमे में पहुँचाई दूहू। चल ठीक है। हाँ, जल्दी से जा। बूढ़ा माई असले, मत कर, मत कर काम। अब करा तू ही कर, हम न करब। हाँ, एको काम न करब, चाहे चाची बीमार रहे, चाहे तू बीमार रहा, अब हम छुबा ही न करब। जस करत रही तस तू लोग आग भुजे रहलू है ना, हम करबे न करब। तोहरे देन बा कि हम न करब। काल्हि को धोए के छते पर आए रहे साल, ओढ़नी, स्वेटर, एकदम झुराए के अच्छे से होइ गल, उठाए के रख दी, अब ठंडी जाए वाली बाटे। अब तो पातर दुबर पहिनबे करब, घाम होते है। हे दुल्हनिया, ए। का हो अम्मा? हले, चूरा भेज के लेके आई है, चल, ले खा ले। सही में तू भेव हा? हाँ। अरे अम्मा, बहुत निक बाटू तू, एकर मतलब। तब खाए ला, खाए ला। अरे, यही खाबू, अब हाँ उठ के यही माई देखी, जर जाई। और चल यहाँ गलियारा में। उनके बुखार सच में आल बाटे। अब पता ना आई बा कि नहीं आई बा, हम ना गए। तोहर चली खाए, मम्मी यही खा लो, तो हम का करबे करो, उनका उठी न जाए, देखबे न करिए, खा तो खा, खा। एक तो तई भेवे नहीं गई, भेज के लेके आए, कहते चल आड़े चली, तो ना जात है। चला। चल आड़े। चला बड़ा, चला। अबे, आओ दुल्हनिया, आओ। आओ, अबे यहीं आड़े चुमार खा ले तो। अम्मा, तोहू सेठियाए गलू, घरे में बैठ के खाए गल हो, त इन्हीं कोनरी में खाए, यहीं हग मुतन आवत हिन, कुकुर बिलार, टांग उठा उठा कुत्ता मुता था, यहीं आई खाए। चमार खाए ले हो, आग जिन बोऊ। देखा था वैसे उन्हन ना देख सकत हन। दुल्हनिया ही चमार खा ले। खा ले पानी पी के तर मार। माई भभात माई उठबाई करी। उनके सात बेर गज लागत, फिर बनही कुल मिलाए सखावा जाए। हट रे, हट, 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 हट। ना दहिजरा पूत आवत, चोरा ले, चोरा ले, चोरा ले, चोरा ले। ई सारे साँड़ एकदम न परेशान कइ देहेन। ढेला मारे एन्ने काम न चले, बाँसे लियावे के परे तब एन्ने मनही। हट, ने ना, और कोई हट। खिड़की दौड़त रहत हन रे, दहिजरा पूत। हट। अरे के है? हट, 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 हट। अरे हे, हट। का रे पतोहिए? का चाचा? यही का करता है रे तो? कुछु नहीं यार, लिए देखे खेतवा की, खेतवा में कहीं गाय गोरू ना पारा हन, और देखा तू हाकत है। अच्छा। ये खोरियो में का ले? कुछु नहीं। पतोहिए चाहे जवन करत हो, तोहसे का मतलब? अगवारे पिछवारे ये देखे ला का चाचा, तू ना शर्म लाज नाई बाटा। कैसन कोलियो में बैठा था रे? ए, हमने रच के घाम ले अरे मनई, अगवारे पछवारे का करे वाला शंका फंका लाग रहा है मनई आवे, बाकी तू तो ससुर के मार टोक रोक लगाए बाटा, शर्म लाज नाई लागा। कैसन लाई हो कुल गिरम नीचवा? हट के चला जाता, तोहर सहूर अच्छे निक नाई लागत। अरे तोहरो तो मुँह में तो लाग बा। तो का होई गल? तनकी से दनिया आर लिए मुँह। ए, कवन खाए के जरूरत में लाई होई? अरे सामने खा, कैसे कोलियो बैठ चोरी चोरी खाता रे? अरे के रोके टोके बा तोहने सबके कि जवन नहीं खात है? बक चाचा, तू आ गेला, मुँह बिगड़ गेल हमार, हटा, मूड एकदम खराब कर देवेला तू। लाई और चूरा दुनो खात है। हे, खबरदार से, हमने चाहे जवन करी, यहाँ जीरह जिन लेवा करा, समझा? हट के जा। और दूधा उड़ाए हो। हाँ, दूधा उड़ाए है। बहुत अपने माई के सवाए हैं ना, बिना बात का बात बोलत हन हमरे पीछे आई के हरदम। देखा, नदिया गाड़ा छिप छिप के देखा करत है हरदम। जहाँ हमने जाए वहीं पीछे लाग रहत है। दे हमने आए कहे चोरी चोरी खाई ले, यहाँ खोज करई आई है। अरे माई हो, अरे माई हो। मलकिन। का हो? कैसन हाफत है रे? अरे आज 2 दिन बिना खाए पिए परी है, हिम्मत नाहीं बे। हमले सजमत भले रहत है। कुछ ना भले है। से चल, तोके हम जात है दवाई लेते हैं। अरे राजू। जात है दवाई तोके लेके, दू कौर खाना ले तब खा ले। हम खाना वाना बनाई नाहीं बे। खाना ना पता बनावा? न का वो सब खात है, हम नाहीं जानी, आज हमें 2 दिन खाए बाबा। कुछ नाहीं, का तू खात रहा अब तक? खाना बनाई नाहीं बे। ना खाए है। इस तरह कई दिन चले, हम जांगर करत रहे, सब खात रहा। आज हम बेराम होइ गए, सबके जांगरे धुआं फूटी, आग लगे सुना। ए भौजी, पतोहिया तनके भेज त। एकर का मतलब हौ रे? कहाँ गइन हो तोरे अम्मा? का चाचा? बुलावा अम्मा के अपने। अम्मा के बुलाई? हाँ। हे अम्मा, ये चाचा बुलावत हन, चली आओ तू। आज हम फैसला कइन देत हई। का भयल है? कैसन तबीयतिया ना आराम भल चाची तोका? नहीं। तू सब टाइट खा लेवलू का? का कहत है भैया, का कहत है? हम ही कहे चाहत है, खाना वाना मिले, खाना वाना बनावा लियो, तनी दुई कौर खाई ले। तो सोई है 2 दिन से, कौन बनवौता? अरे तो इतना दिन तो पहनौते रही, 2 दिन सोई, ओकर तबीयत खराब बा, तो तुम सब बनाई ना सकतो? के यहाँ ठीक बा? सबकर तबीयत खराब बा। सबकर तबीयत खराब बा, इतना दिन से कह दिया कि वो बनवत रहे, का हम फूल सोहरावत रहे, हम ना कुछ करत रहे? वो नहीं बनवत रही, नहीं कुछ करत रही, नहीं दल बादक थामे रही। मतलब ई कुछ ना करत धरत रहे, तोहाँ सब कुछ करत धरत रहे। मतलब हम ना कुछ करत रहे। जबरदस्ती हमसे जिन बतियावा, ई बतावा खाना बने कि न बने? न बने। न बने? ना, खाना न बने। न बने? न बने। न तू बनाइबू, न तोहार पतोह बनाए? नहीं, हम ना बनाए। आपन पतोह पठाई दिया, राज करत राज। ऐस करो भाई, जाओ बेटा, होरिलवा होवाई के लेके आवा, पोता खेलाई। मजे में पठाई दिया हमरे पतोही के रगड़े बिना, हमें रगड़े बिना। खटा और खियावा और खा। देखत रहू न, ओकर ही तबीयत हरदम खराब रही, खराब रही। अब सूरा करम भेजे है, अब देखत रहू जब ओकर इतना तबीयत खराब बा तब हम भेजे है ना कि वहीं जो आराम से जब होई जाए तब आई। हाँ, हाँ। सब नौकर बा का तू लोग के? हम नाहीं कइ के खिया पाई कोई के। जब तू न कइ पाए, तोहार पतोह न कइ पाए, त हमरे ई जब बेराम रहे तो सब निके भी कारण समझो तो भैया तब फरके फरके हो जा। होई जा, होई जा, फरके फरके। उ तो हमरे अम्मा कहीं ना से सोचा थी फरके। हाँ, तो होई जा, त हम कौनो ना देखे लेके बा, होई जा। जाता ना, हाँ। देखा केकर फाटत, केकर भारी बा। हाँ। कुल ले दे के तू गोहूँ चहुरे में रोज बनिए बोलाए रहबा। और नावे चलावे खोए हमसे मांगबा। तू जा, जा अलगाई जा। तो बनिया बोलाए रही थे तो जवन बेची तो बिकनी तो कुल घरे कमो करी तो दूसर करे जाई थे। हाँ, नावे चलावे खोए के हिसाब करबा। इतना चाहे, ई सोड़ा नावे के बा, हे जोताई देवे के बा, हे गोहूँ बिसार लेवे के बा। हमें ढेर ना बतियावे के बा, आधा आधा हिस्सा बदला, आधा घर बांधला। अब भैया हम अब ना देख पाई। देख ले, देख ले। हाँ, ठीक। जा, चल मलकिन, चल। जा। चल। जा, दुनू ओकरे बुखार आए बे, इन सब तान के सोवत हइन और कोने ले जाके लाई मस्कत हइन। अच्छा, अच्छा, हाँ। तू यह कुल देखत रहा? हाँ, लाई चूरा मस्कत हइन, तब कहत है चला, ये, अम्मा, उठा एने पहले। कोनवा में काहे गए? अगर ए, साल में खबरदार से, हमरे पतोही अगर रचिके मुँह उठाया, हमार पतोही तोहरे शर्म के मारी आड़े गई रही, त तू आई है खोज करत है, पीछे आ गेला। हम दवाई समझ खाए कुछ ना रहा। हाँ, हम समझ गए, एन्ने चोरी चोरी खात रहीन, हमरे समझ में आई, एन्ने चोरी चोरी खात रहीन, ताकि ये न जाने। तू ना समझो, हाँ। बा चूरा फेंक दे हो, ये हाँ। चूरा दूध। चूरा दूध उध कुल गिरत रहा। चलो ठीक है, आज सरगौजी फाइनल। हम अपने नैहर को सामान ले ले। हाँ, ठीक है। हाँ, जाता, जाता। जौन हमरे मिले, हम ले ले, जौन तोरे मिले, तू ले ले। जा, जा। भिखारन नहीं, नैहर का मिले बा, चरा, चरा हमन के धरे हो। ए दुल्हनिया। का हो अम्मा? हम सास पतोह दुई मिले है ना, लोग के कई लेब तनिका भरे मार होई जाए, केहू देखे, केहू देखबा न करे। हाँ, अम्मा, हाँ, ई अकेले हैं, पतोह पठाए हैं, मजा करे। घरे में करही त घरे में होए, बाहरे करही त बाहरे होए, हरियर ऊपर ही त हरियर ऊपरे, खाना बनाई त खाना बने। हमार त जनाबे न करे, जाए अलगाए, हम तो ऐश करब, चल। हाँ, हाँ, हाँ। हाँ। मेहरारू के हमरे तबीयत खराब बा, नाहीं त कुल हम थोड़ो करित। हमार एक भौजाई बा, ओकर पतोह बा, दोनों ताने हइन कि एकर कुछ होबे न करे। हे मालिक, हे। का मलकिन? झड़ुइये हमका दा, हम झड़ुइये मार के चलत है, धीरे धीरे खनवा बनाई देबे। और अरे देश दुनिया काउ कहे, जे देखे कहे फलाने झाड़ू मारत हन, छोड़ा। अच्छा, तू इतने मुसीबत में फंसी हो, तोरे इतना तगड़ा बुखार बा, हम दुनिया के देखी, हम तोहई देखब, हमें दुनिया से कौनो लेना देना ना। हमार मेहरारू मर जाए, दुनिया हमरे काम आए का? नहीं, चला धीरे धीरे हम कइ लेबे। ना, तू समझदारी से काम ले ना। हाँ? अब इतना तोहार बुखार है, तोहे कह दी चला झाड़ू मारा। और तू रही बात खाना पीना बनावे के ना, तो हम खाना पीना जवन हो 4 बजे बनाइ दे है, खाली तोहे खाए के बा। बनाई दी है? हाँ, बर्तन माज के खाना वाना मार दे, गोरू निकाल दे, देखत हूँ खात हैं। चल अच्छा ठीक बा। हम झाड़ू मार के जाते, गोबर उठा ले, तू आराम से खा, दवाई खाऊ ना। अब क्या हमें दतुन नहीं ना। हाँ, दतुन के जा फट से दवाई खा ले। तू टेंशन जिन ला, हम आई ना जिंदा। दुल्हनिया, हे दुल्हनिया, देखत है 4 बज गे रे, टकलहवा पता न कब से काम करत रहा। उ झाड़ू, बर्तन, खाना कुल अपने ही बनैने आयस। हो देश क माई जौन कहरत रहिन है, उठ के हो जात है नाश्ता करे। तो का करी हम, का करी? जब हम 9 बजे उठीला तो 9 बजे उठब, पहिले हम ना उठब। जा तू ही 4 बजे राती के डुगडुगिया पीटा, हमसे ना होए। अरे हम दुई सास पतोह बाटी ना, चल के ऐसन काम कइ लेई हम, कतौ तू कइ ले, कतौ हम कइ लेई, जौने लाए तू हऊ तू कइ ले, जौने लाए हम हई हम कइ लेई, केउ देखे केउ देखबे न करे। हमसे ना होई अम्मा, जा तू ही कइ धैला, हमार हाथ गोड़ पिरात, हम सोई। ऐसे कहबू? और का? ऐसे ना कहे, चल आवा चली, चल। अरे कैसे ना चाचा करिए चाची के संगवा कमवा, जिंदगी भर करे हैं, बीमार सेमार रहा ली चाची त साथ साथ करे धरे हैं, तोहरो काम धंधा करे हैं, हमरो कुन्हारे घरे संभारे हैं, त ई बतावा, आ तू त हमके मना करत रहू, मत कर, मत कर, मत कर, त जा भोगा, हमसे ना होए, हम ना कर पाए, हमरे आदत हो गइल 9 बजे ले सुते का। अच्छा। हाँ, जा। अब तू 9 बजे सोइबू? हाँ, सोई के उठा, ओकरे बाद हम काम करब जौन हमसे हो सकी। बहुत बड़ी गलती। वैसे हमसे काम वाम ना होत बा, हमें नैहरे जाए के बा। जौन माई के हम एक में रहे त ऐस कराए, आज हमहीं भोगे के चली हमहीं। हे अम्मा, चाय जरूर बना के पहुँचा दे, फिर ओकरे बाद कुछ करू। गई बूढ़ा, भल बूढ़ा। यही तरह तू ना जौन नौटंकी करत रहलू ना, जौन काम करत रहली, कुल काम रोक छोक। मत कर, मत कर, चल चोरी चोरी चूरा दूध खाई ले जा, तो चोरी चोरी के भोगी, खा। भला देखा, चाची चाचा अलगाए गए, सही में कुल काम कइन आवत हन। करा जा तू लोग वैसे ही ठीक है, ये बुढ़िया के ना ऐसे ही सीझी तब समझ में आए। हाँ, सुता में 9 बजे। हाँ। पतोहिया आज पहिले दिन है, कोई नाई करत बा, करबई करे। ले जाई ओके चहिया दे दे। चहिया दे दे, पी ले, बिहान से करे। एकर आदत बनाई देहे हम, नाई करे देत रहे। चला, धीरे धीरे पतोह हो गए, आराम से करबई करे। हे दुल्हनिया, हे, हले, 6 बज गए, उठ, चहिया पी ले, चल उठ, बाहरे चल, डोल ही। बना लू चाय अम्मा? हाँ, हाँ, कुछ काम धंधा कर, आव, पी ले। हे अम्मा, हाँ? हम ना उठ पाए। देखा, हम 9 बजे उठीला तो 9 बजे उठब, चाहे चाय बना के दा, चाहे मलपोवा बना के दा, हम उठे वाली ना है। चाय पी के फिर सुतब, जानू। जा उधर करा धरा, हमसे ना होए। बिना 9 बजे के हमरे निदिये ना पूरा होए ना। ठीक है, ठीक है, आज चाय पी ले, बिहान से करी। आज सो ले। अच्छा, अच्छा। हाँ, बिहान से करके अघवैबे करे बूढ़ा तो है तो खूब अच्छे से अघवाई। तू हूँ अघाबू कि पतोहे खाते खूब निक निक खात हो ना, कोई दूसरे के काम छीन छीन के, मत कर, मत कर, और हमार कर, तब करी थे। जब चाची के ना करे दू, तोहरो ना करे दे, जान ला। एक में रहल मनई ते एक ठे मुट्ठी बनेले ते मुक्का बनेला। अरे बूढ़ा, छिटकाए ना, इनके वजह से छिटकाए गल, पूरा परिवार छिटक गल। जा बूढ़ा, जैसे कैले वैसे भोगा तू। हाँ, चाय पी लेती, चलती कुछ सुन। बतावा, हमरे देवरनिया के पता ना केतनी उतलही लाग बा कि सारा काम होइ गया। चंडुलहवा खाना पानी बनाई के झाड़ू तक मारत है, अउ हम खाली भाई गोबर उठाई, हमार पतोह भाई सोई बा। बतावा दतिया। मलकिन, हम ड्यूटी जाते हैं, बाय बाय। हो देखा चंडुलहवा कुल काम धंधा कई का ड्यूटी उप जात है। अब भाई हमरे बर्तन माजे धोवे के बा, खाना बतिये छोड़ा। सांझ के छोला पूड़ी लेते हैं, खा लू। बतावा। शाम को ड्राइव ले चलेंगे घुमाने तुमको। बतावा, छोला पूड़ी लेके आवत बा, सारा काम कई के जात बा, छोला पूड़ी लेके आए, ऐस करे। हमार देवरान, अरे बाप रे बाप, देवर इतना करते भी देवरान अब ऐस करे बैठ के, ओके खनवा न बनवाए के पड़े। छोला पूड़ी बाहरे से आए, उ खाए ले, आराम करे, अपन गोरू चौक देखे। हम तो गजब बूढ़े बजी है। चला, हम जाई बर्तन वर्तन माज ले हमहू। अरे बाप रे बाप, इतनी देर में हम गोबर दुआर के खलियाने है। चली दन से बर्तन माज भे, बाल्टी लेके चली, खाना बनाई ले। हमार पतोहिए हमार ना सथवा देत बा, अबे तक सोई बा। हम तो खिसियाई के मर जात हई। बतावा, उन्होंने सारा कमवा होई के, खाए नहाए के ड्यूटी पे चला गया। हम तो अबे पगले की नाई माजे धोवई, खाना बनवई के परा बा। जाई लेके। अरे राम, कितनी उतलही हम अकेले करा। हमार देवरनियो करतबी बाटे, देवरवो करतबी बा। अरे, अरे बाप रे बाप, खाना बनाई है, कोयर बाल दे, गोरुन के होई जाए। अरे बाप रे बाप, सारा काम हमार पतोहिया ना, हमार सथवा दे देत ना, कुल काम हमार होई जात अच्छे से। बस, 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 बलाई के। कहो हे दीदी, हमार कोयर लिहू का? का करे हम तोहार कोयर लेई बहिनी? उठावत लागत, तोहई बालू का तना हरियर बा? तो का भा, हम ही तो बाले हैं। कहो दीदी, अब तोहार गोड़वा हथवा नाय फाटत का? आयुर्वेदिक दवाई खाए लागू का? कैसन तोहार है कुल गलवा गलवा हड्डिया कुल निकल गया, गलवा पचक, अखिए घुसुर गए। काहे के टाइम टाइम से नाय खातू, ज्यादा मेहनत करत हऊ का? चाय वाय नाय पीतू का सबेरे सबेरे? कजुइया बदमो नाय आइ पावत का दीदी? अच्छा, बाला, हम कही हमार हरियरवा लेके ना आऊ, हमें लागत रहा। ना, ना। उठावा बा। तोहर हरियर ना ले, हम तो इतना खुदे उपारे है ही है। मन नहीं थक गया हो के। अच्छा, मेहनत के हाफा छूट के तबे नहीं बोल पावत रहू। नहीं, जा, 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 देखा ता चाय वो पी ले तू। तोहार बन के का? हाँ, खाना वाना बन के माथ धोए भाई, ये बाल के गए रहे, हाँ, आलू गोड़े। अच्छा, अच्छा। हाँ, हमका जाए थोड़ सीजन बा खन ले। अच्छा, अच्छा। हाँ, तोहरे बोले नहीं आवत कैसे? तोहार पहले जानत हऊ हम पहले में फरहर है। कैसन चूड़ियो उड़ियो भर हाथे पहिनत रहे, हम तो पहले वैसे पहिनत रहे। देखत है चट चूड़ी बे। तोहार कैसन गोड़वा सादा पतोह घरे में बताबाओ। औ कैसन ओठवा नहीं लाल के है आऊ अब। निक नाय लागत अब दीदी, कायदे से रहा करा रची। हम रोज तोहार रंग ना लगावत रहे, चोच लाल करत रहे। अब बड़की लकीटिया का होई गई? बस छोटकी, जो अच्छा तक अब बतावे, आँखी में कजरा नाय लगावत हऊ, आँख घुसुरी जात बा, माथ एक भा, माथ, आँख, गाल कुल एक ही भा बा। तनके अपने शारीरिक ध्यान देवा करा। अच्छा, जो छोटकी खाई ओई ले, अम्मा कहीं खलिया गई है, चलत है। अरे, 1 बजा त बाबे खाऊ नाय। हम तो बहिनी एक दाईं नाश्ता के रहे, फिर खाए है, फिर जात है दोहरावे। जो अच्छा जो, बतावा, सारा काम माही का अकेले करे के परत। साझे में आज अपने पतोही के साथे करे देहे होइत न, देवरानी के साथे साथे केहे होत न, तो आज हमरे साथे करत ना, तो तान के सोई ओकर आदत देहे हम बिगाड़। अब हम का करबै करी, भोगै के त हमही के बा। चला, कौनो बात नाहीं बाटे। अब कोयर बाल देहे है, चली देखी उठत, खाना उना बनवत ना, हमें बनाही के परे। लेकिन नाहीं, खाना त बने देहे है, कौनो बात नाहीं बे। बाज बने देहे, बिहान से देखा का करत है। हाँ दीदी, अरे दीदी, हमहू वहीं हई माई से मिले खातिन। अच्छा, निक्की साड़ी तू लेबू? रहे दू, हम छोट ही, हम लेबै। करे है। का हाँ, माई से बतियावत ही, वहरा। फोन ओन जिन बतिया, सुन हमार बात। रख त तनिकी, का हौ? देख, हमरे देवर देवरान सारा काम होई गया, हम अकेले कहाँ तक करी? कर फोन बतियावत है। त का भला, फोन आए त फोन नहीं बतियाए? चल के हाँ, खाना वाना बने दे आई, जाके सबके खाना पानी दे दे, अपने बुढ़ऊ खाना पानी दे दे। अलावे जरा जाए बुढ़ऊ, सब हमसे ना होए होए, जा कराए करवावा। काहे ना होए रे? ना होए त नहीं होए, बस बात खत्म। बिहान से उठ के खाना बनाई देवा का? ना कर बुढ़िया, का करबू? काहे ना करबू? ढेर करवाइबू न त मुँह हुआ थूर नहीं तोहार। बहुत मन बढ़ावा, मुँह हमार तू थूरा था, तोहे बिया खम लिए। ओ देख, अरे मोरी माई, अरे मोरी माई, अरे का रे? करवाइबू काम, करवाइबू काम, करवाइबू, करवाइबू हो। अरे ढेर काम करवावे वाली भले रुका, रुका आवे दा। अरे मोरी माई। हथवा, करे करावा, हम ना करब, ना करब, ना करे। आग लगा जरे तोहरे काम में, तोहरे घरे में, तोहरे अनाज में। भाड़ में जा। टूट गए? मजा आल ना? वैसे चाची कहरत रहीन, वैसे चाची कहरत रहीन हो। अब समझ में आई? हम ना रह जाती नैहरे, हमर माई बोलौले से। जा, ए टूटा फूटा। अरे बाप रे बाप, सारा मना एकर थमाई बढ़ाई दे। साझे में रहे है, एके रोक के, एके आराम करावत रहे, एकर आदतिये थमाई बिगाड़ दे। इतनी बेला के भोगत हम, ऐसन न करे के चाहे। आज एक में करे रही होत ना, तो एकर जंगरवा टूटा रहा होत। काई मारू हमें भाग गई, एकर इतना मन बढ़ गयो। हाँ, तो ना। अब हमका बहुतै आराम बा, खाली अपनी ओर घर बटोरी थे, नाही सारा घर दुआर बटोरी, सास पतोह के नवावे। अरे हे छोटकी। अरे, ई का है? कैसन गोड़? छुअत हउ, का बात है? कहत है जो अगर नरके डारे आए हो का, अबे कम रहते हो का हमें? नहीं। एक कम खुदे खटाई खटाई भूजने आए हो, अलगाने के बाद गोड़ धरत हो। बहुत बड़ी गलती की छोटकी। का भा, का तो तुम्हारी का? हमार पतोहिया हमें खुदे मारे सा। मारे सा? बहुत मारे सा, हाथ गोड़े देखत हउ। अरे हम तोहार हाथ गोड़ मीजत रहे, तू झटक झटक भागत रहो, ओकर इतनी बड़ी औकात तू मार देत हो। सार बहिनी, बहुत बड़ी गलती हम किहे का कि एक में रहे, ओके काम धंधा नाय करे के रहे। हम तोहसे बहुत जरन करत रहे, तोहरे साथे ओके करे नाय देत रहे, हमार गलती माफ किहो। इतना मन बढ़ गयो कर कि एक में बाटे है, अलगाई देहे है उ। अब तू काम तोहार सारा होइ जाता, हमार सारा काम पर अब हम अकेले हाँफ हाँफ बाहरे भीतर दौड़त है, उ सोई बा। ए काका, हमसे कहत हो, तू आपन कर, हम आपन करी, तू आपन विपत झेला, हम आपन झेली। नाही रनिया, अब हम एक में मिलाइ ला, हम अपने पतोही से अघाई गए, कैसन हमार पतोही बा, हमें भूज नहीं आवत बा, अलगे रहे कुछ होए वाला ना बे, एक में रहे ना, सारा काम बाँट के। झुराइ के लकड़ी होइ गया हो। हाँ बहिनी। चला कौनो बात ना, चला एक्के में रह जावा जाए, लेकिन अब करई दुहो। अपने तोहरे जिंदगी एक में रहा जाए, पतोही अपने जैसन समझे वैसन कौनो बात ना दीदी, चला हम तो फिर एक हो जाब।